गइला जब से बहरा याद आवे बार बार हो, चिरैया बन के उड़ गइले सैया जी हमार हो, चिरैया बन के उड़ गइले। पंडित जी पंडोल डोल, पैसा मांगे बोल बोल, जे न दे ओके दे शराब। शराब पिए वाला ना है, ई वाला शराब। के दे हे महाराज, महाराज, खराब। महाराज हो। कह देब खराब। के बुलावत हो? आ, जजमान हन का? आवत है, आवत है। महाराज, आए, हे महाराज, आवत है, आवत है, आवत है। का महाराज, बैठा। हाँ, बताओ जजमान, और महाराज, कैसे? कहाँ जात है हाली हाली? का जजमान, का बुलाए है? अरे महाराज, पंडित जी, कहाँ जात है हाली हाली? बैठता, पानी सानी पियाई, भागल जात है हाली हाली। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ, टाइम ना हो ना, टाइम ना हो। कहाँ जात है? जाती लगन में। कहो महाराज, बेगर लगन के मगन होई, कहाँ जात है हाली हाली? पंडित हम एक तू? नहीं, तू पंडित जी है। हाँ, तो लगन हम जानब कि तू? हम थोड़ा बहुत हमहू जानी था, हमरे गउँवा में एक हन, बतावा लेन। त कहो जजमान, हाँ। पंडित जी जानलन कि तू जानल है? पंडित जी जानलन, बात ठीक है। हाँ। लेकिन हमहू सब खाना ना बनाई ले शादी ब्याह में ना, तब पता चलल हम लोगन के। अच्छा, कुकिंग वाला काम करेला। हाँ। माना कि लगन नाई बा। हाँ, महाराज। तिलक बर अच्छा तो हो सकला। हाँ, काहे नहीं? देख देखुआरी तो हो सकला। हाँ, ई कुल तो चलबे। लड़का बच्चा हो सकला। हाँ, काहे नहीं? और अलाद सलाद हो सकला। ई का होला महाराज? मतलब सलाद। अच्छा, अच्छा, सलाद उसके कहा जाए, सलाद। हाँ, उहे सलाद। अच्छा, वाह रे महाराज। संस्कृत बोली ले हम ना, संस्कृत। अच्छा, संस्कृत और भाषा बहुत गजब है महाराज। हाँ, अरे बाप रे बाप, जब जजमानो जाने लगी है तो पंडित के कौनो महत्व न रह जाई। हाँ पंडित जी, कुछ कहला है का? ना, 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 कुछ ना कहे जजमान, कुछ ना कहे। अच्छा, ई बतावा। बतावा। तोहरो घरे में बियाह शादी पड़ी कि नाय? महाराज, सबका तो हो गया, खाली हम ही बचे, हमरे करा देता कतो लगन उगन। तोहर बियाह ना बड़ा? नाही पंडित जी, हम अकेले रड़ुआ जियत ही भाई। अबे तू रड़ुए बटे? रड़ुआ जी रही, का रड़ुए मरी जा। हाँ, का बोला पंडित जी? नहीं, नहीं, जब हमसे मिला होता, शादी बियाह तोहार करा दे होत तब लग। अच्छा। एक सुहाग रात और मनाए ले होत हम। हाँ? मतलब सुहाग रात मनाए ले होता तू। अच्छा, अच्छा, ई बात हाँ, है। काहे उहे कमवे तुम्हारा हो, बियाह शादी कराई ला, सुहाग रात मनाई ले। तब ई बताओ पंडित जी। हाँ। तब हमरो में कतो लड़की देखबा हो ना आए? लड़की? हाँ। हम लड़की देखे वाला काम ना करीत, हम अगुआ फगुआ ना आए। पंडित जी तो देखा ले रह के हो। पंडित जी गन्ना बैठावलन। गन्ना बैठावलन चूहे वाला? ऊ नाय, हाँ। जैसे मेल मिलाप के देखलन सही बा कि नाय। अच्छा, मतलब गठबंधन के सिस्टम से पहले मिलावल जाला। हाँ, पंडित जी ना, वर कन्या अच्छा। जोगे हन कि नाय, बैठत हो कि नाय उनके संगे, उ कुल देखे ताके वाला काम करीला हम। ई बताओ महाराज, हाँ। अगर कौनो लड़का और लड़की के जब सेटिंग होला, हाँ। तो उहो कौनो सिस्टम से होला कि गन्ना उहो बैठावल जाला हो? उ कुल जानत है, उ अच्छा। रड़ुअन के काम हो, लड़के की बुद्धि वाला, उ सब बेकार चीज हो। अच्छा। लेकिन हाँ, बियाह शादी वाला ना बहुत सोच समझ के देख वाला पोथी पत्रा कि उनके संगे उनकर जोड़ बैठता कि नाय बैठता। ऐसे तोरे गाँव का अगले बगले लगुआ के हो, अगुआ, अगुआ? अरे अगुआ हुआ है संतोष पागल। वो नहीं संतोष करावा। पागल? हाँ। वो तो बहुत बढ़िया शादी करावन, बतावा। कहाँ शादी करावत है महाराज? सुना पहले, हम उन कई शादी करा रहे हैं, जौने में हम सुहाग रात मनाए रहे। अरे बप्पा, महाराज जी, तू का मतलब कहत है? सुहाग रात वाला वो कार्यक्रम कराए रहे हम। ओहो महाराज, हाँ। सुहाग रातों कोनो होला का सिस्टम? ऐसा ना हो ना हाँ। कि ओकर क्रियाकर्म जब न कराई, अच्छा। तो सुहाग रात कैसे मनाओ जी? नया नया नौठम रहला ना। अच्छा, ई बात है। हाँ, तो कुल हमरे जिम्मे रहला, कुल पंडित करावलन, समझा? अरे बप्पा रे बप्पा, तब अच्छा बा हम तुमसे मिल गए पंडित जी। हाँ, और ना बियाह शादी उनसे कह दे का ना हो, संतोष पागल से। हाँ। हाँ, कह दे कि एक लड़की देखा और हमार बियाह करा दे। जब तोहार लड़की वो देख लेंगे, कुल काम ताम हो जाई, देख देखाई में हम जाब, एकरे बाद आइब, बियाह शादी हो जाई, सुहाग रात मनाइब, मतलब का? है, सुहाग रात वाला क्रियाकर्म कराइब, अच्छा, एकरे बाद अपन फ्री। मतलब फ्री? हाँ, तब एकदम? हाँ, तब तू आवा जा, डाला आवा जा। हाँ? हाँ, मतलब एकदम फ्री। और समय जिन खराब करा, हम ते जाए खो। सलाद में अब लेट हो जाई तो गड़बड़ा जाई। चला अच्छा फिर। हाँ, चलत है अब। चला फिर हम संतोष पागल से मिल के बताइला, ठीक बा? चलत है, हाँ। तोहार गोड़ धरत ही, हमार सदिया करा दे। हाँ। हम लड़की संतोष पागल से कह के हम अपन पकड़वा ले कौनो नीक लड़की। हाँ, अगर बढ़िया लड़की जम जाई ना, हाँ, तो हमार काम हो जाई। चला, महाराज, ठीक। बढ़िया है, लड़की नंबर 1 ढूंढ के लिए है। हाँ। ऐसे ना संतोष पागल नाम रखा उनका। हाँ, तीन चार ठे लड़की लिया लेना, एकदम कुल एकदम कोर्री कोर्री रहेन, कोर्री कोर्री। एकदम कोर्री माल HD। हाँ, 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 सही कहते हैं। चला महाराज। ठीक है, ठीक है। याद करा भुला जिन। हाँ। हे महाराज, तई सुने चला, तई हमरे हथवा के रेखवा देख लेता, कैसा रेखवा बा हमार। हाँ? बैठा, हमार रेखवा देख के तब जा महाराज। देखा, बताई जजमान। हाँ, बतावा। आज तक तो हम रड़ुअन के रेखा ना देखे, लेकिन तोहार देख लेते हैं। देख ला महाराज, तई देखा कैसन हमरे जीवन में बा, लड़की नीक बा, उहै करिया भुजंग बा। अरे बाप रे बाप, कहो जजमान। हाँ महाराज। तोहरे नसीब में तो हीरोइन बा, हीरोइन। वाह रे महाराज, दिल खुश कर देला कह के तू तो। लेकिन एक समस्या बा। अब कौन समस्या महाराज? बता दी? बता दा। दुल्हन तोहार आई। अच्छा। लेकिन सुहाग रात केउ और मनाई। अरे बाप रे बाप, ई कौन बात भई महाराज? इहे तो बताओ, तोहार नक्षत्र, हम का करिए? शादी करी हम, हाँ। सुहाग रात केउ और मनाई? तो वह तो तोहरे नक्षत्र में बा, और का? ऐसा नहीं महाराज ना, हाँ। एक बेर तू फिर से देख लेता। का फेर से देखी? फेर से देख लेत ही। देख ले। उहे बा। तब का करी महाराज, बतावा? अब बतावा, तोहें बियाह करे के बा, ना करे के बा, न रड़ुए मरे के बा, उ तोहरे ऊपर डिपेंड करे। बियाह बात करही के हम। हाँ, तो एक दिन वाली बात है, एक दिन में का हो जजमान, सोचा तू। सोची? हाँ, हाँ, सोचा तू, सोचा। अच्छा महाराज हो। हाँ। हमार का नाम बाटे, हाँ। आखिर तोहे शादी करीबे। हाँ, हाँ। एक दिन तोहे सुहाग रात मना, का दिक्कत हो? उ केउ भी मना सकला, कौन दिक्कत ना? केहू पर विश्वास ना, तोरे पर विश्वास हो ना, तू अच्छे से मनइबे। हाँ, ये ठीक है, ठीक है, कौनो बात ना। हाँ, बहुत बढ़िया, सबसे बेस्ट, एकदम सुपर। हाँ, ठीक है। ठीक है, अच्छा महाराज, चला हम संतोष पागल के पास जाइत है आज, हाँ, हाँ। मिल के आई तोसे न। हाँ, हाँ। ओकरे बाद जब तू संझा के जाए लगबा, हाँ। तब तोहार कुल बात बताई देबे। हाँ, ठीक है, अगर लड़की के तो मिल जाई ना, हाँ, तो तू अपन शादी ठीक करा, एकरा हम बुला ले, दिन बार दे दे, पक्का, ठीक है? ठीक बा, हाँ, महाराज। जाए तो हम लेट हो जाए। चला, हाँ, खुश रह, खुश रह, ठीक है, ठीक है, ठीक है। चला, अब संतोष पागल से मिले ही खोई लगत हव। परदेस में पिया मजा लूटत होइहैं, गड़िया उठाए के चुलिया पंडित जी, पा लगी। खुश रहा, खुश रहा। हाँ, का बच्चा? सलदवा कराइबे? हाँ, हाँ, आवतत रहे, आवते रहे, आवते ही। शादी बियाह तो उछड़ उछड़ पहले पहुँचता लोग अभी। हाँ, गिरा देरी ना, लोग अभी मुँह बाई तैयार रहता है। सलाद के अलावा तो कोनो पता वता नहीं हो। हाँ, ई कौथा सलाद बा? ये भुला गया का? हाँ, भुला गेले जजमान, बताओ, बताओ। मतलब तू रोज के रोज तोके याद धराओ कि कैथा सलाद, कौथा का, कौथा कब रही? मतलब बियाह शादी एको रही तो याद रहत है। हाँ, बियाह शादी इम्पोर्टेंट चीज बा। जानत है, बाटी हम पंडित जी पंडिताइन हइये ना बाटिन, समझल करा तू। हाँ। बियाह से बियाह शादी में जाइला तो मनोरंजन होइ जाला। लात मार भाग गइन का? ना, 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 उ पकड़ाई गेले ना, बहुत मार मार के भाग गए। हाँ, हाँ। कहाँ पड़ल है? उ झगड़ा हो गई, झगड़ा, झगड़ा। अच्छा, झगड़ा ही है। हाँ, हाँ, ठीक है। हाँ, अच्छा, हाँ। का चौथा सलाद, चौथा, याद बा? हाँ, चौथा हो। अब केकरे के यहाँ इहो ना याद होई। ए, तोरे घरे, तोरे घरे। हम केकर लइका ही? तू? नामो भुलाई गए, हम नाम भुलाई गए। केकर लड़िका? हाँ, भुला। ती पता केकर सदवा कराओ के, हाँ? सराज? हाँ। केकर कराओ गो? कुकुरे का, हमरे कुकुरे का। हाँ, उ तो हम ही तीन ठे कराए रहे ना, ई चौथा बाटे ना। हाँ, याद होई है? हाँ, हाँ, याद होई है, या। दुई में तो सही पूछला। हाँ। तीसरके से जात है कबो 6 बजे, कबो 4 बजे, आज जाता तू 4:30 बजे। ना, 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 करा दे, करा दे, चला। का तू करा देबे? तू कौनो टाइम बेला होत है करावे के, आय? चौथा, चौथा, बेचारे के एक दूसरा दाव रुई के बाद सब भुलाई। कितना अच्छा कुकुर तुके पता है? दुआरे एक इतना बड़ा चिरई तक ना बैठे दे। हाँ, अरे, हम बहुत माछी तक ना आवे दे। अरे, उ स्वर्ग में जाई, स्वर्ग में। रात करा दो ना, स्वर्ग में। हाँ, चला, स्वर्ग में जाई ना, तो बताए भाई। पंडित जी, चला। हाँ, चला, चला था ही। हाँ। ये बताओ पंडित जी। हाँ। पूरे श्राद्ध आज हो, काल मान ला खत्म होई। हाँ। ठीक? हाँ। ये बताओ, हमरो बियाह शादी होई? तोहार बियाह शादी ना भला? अबे तू लड़ुए बाटा? हाँ, हम एकदम लड़ुए, लड़ुए। तो बियाह शादी करे के चाहिए तो, है ना? अरे करइबा तब न होई। हम अगुआ थोड़ी है बियाह शादी कराई। ऐसा ना है। हाँ। अगुआ होया ना होया, मतलब तू नक्षत्र बैठावत है, हाथ देखा, हमार काम हो, खाली हम सुहागरात मनाइले। हाँ, हाँ, बोलिए। मतलब हम क्रियाकर्म कराइले खाली। हाँ, हाँ, बात सही है। हाँ, बाकी काम अगुआ का हो। ई बतावा, अगुआ तोरे गाँव के बा? हमरे गाँव का अगुआ? हाँ। हमरे गाँव का ना है। हाँ। हमरे गाँव के साथे चार गाँव और। हाँ, हाँ, बोला। संतोष पगले हैं। हाँ, तो हमार काम खाली उहे बा, समझत है? हाँ। और संतोष पागल के कह दे, हाँ, कतो लड़की बढ़िया देखे, और बियाह शादी तो ठीक करा दे, हाँ। हाँ। उनहु का करिहैं जानत है? लड़की तू दे, खाली उन बता दिहैं कि लड़की यहाँ के बा, जा देख ले, दिन बार धै ले, एकरे बाद पटे शादी कर ले, अगर अच्छी रही सुहागरात हम मनाइ लेब, एकरे बाद मतलब हम देख लेबो कि ना, हाँ। ओके गन्ना बैठा लेब। हाँ, हाँ, बात सही है। हाँ, इहे बात तो है। लेकिन एक बात हो। हाँ। संतोष पागल तो एक गाँव ना, चच्चर गाँव फेमस है। हाँ। अच्छा काम करेन ना? अच्छा। बहुत अच्छा करेन। हाँ? जानत है, अबहीं तक उनके अगुआ में ना, हाँ। चार चार बार हम सुहागरात मनाए। मतलब सुहागरात वाला क्रियाकर्म कराए बाटी। हाँ। हाँ, एकदम समझ ला। हाँ। उन जवन भी काम करन ना, हाँ। एकदम टापो टाप करन। हाँ, ई का थी? जोड़ के तोड़ एकदम। जोड़ तोड़ बैठाई दी। हाँ, हाँ, हाँ। लेकिन एक बात तो, शादी में तू हाँ। मंतर एक एकदम फूक फूक बोले। हाँ। और शंख रहियल बजाया त कम से कम 2-2.5 मिनट तक बजे। अरे शंख के बतिये छोड़ा, जानत है? हाँ। हम जब बर कन्या के बैठा दे रहे ना, हाँ। और बर के उठा देला, एकरे बाद सट के जवन मंत्र पढ़ीला, हाँ। एकदम पढ़ते रहिला, पढ़ते रहिला, 4 बजे तक एकदम सट के पढ़ते रहिला, एक मंत्र ना छोड़ी, समझा? मतलब मजे के लेतो हो दक्षिणा? हाँ, दक्षिणा लेला, एकरे बाद लड़किया जाके सूत जाला, पता ही नहीं चलत बियाह कब होई गयल। बस तब एकरे बाद आइले के बाद, हाँ। हमार और एक काम और रहला हमार। का चीज, का चीज? सुहाग रात। हाँ? सुहाग रात का मतलब क्रियाकर्म करावे के पड़ला ना। हाँ, हाँ। हाँ, वही एक दिन हमार काम रहला, एकरे बाद बस पंडित जी कहाँ गए, तेल लेवे गए, भेली गुड़ खत्म। हाँ। पंडित जी के पूछबे न करे। और पंडितवा जाता सरवा। ऐसे का बता, तू काम नहीं करिए तो ऐसे का बता? ऐसा ना पंडित, चला। हाँ। अच्छा घर चला, नहीं तो यहीं 5:30 बजे आ जाना। चला, चला। गइला जब से बहरा याद आवे बार बार हो, चिरैया बन के उड़ गइले सैया जी हमार हो, चिरैया बन के उड़ गइले। बतावा, शादी बियाह कइ के लियाएन इहाँ, हमें अपने घरे में बैठा देहन और अपना होत सबेर चला गएन विदेश। विदेश गएन ठीक बाटे, लेकिन कुछ थाह पता नाहीं लागत, उहाँ का करत हन, कहाँ हन, कहिया अइहैं, कब अइहैं। अइसन लागत बाटे कि जाए के हमें भुलाइ गएन। पता नाहीं विदेशवा में कउनो रसियन त नाहीं फँसाए का जाए के। अगर न रसियन फँसाए होते न, त जरूर फोन करतेन, जरूर उनके खियाल रहत कि हम बियाह कइ के आए। कहतेन न कि हम साल भर के बाद आइब कि 2 साल के बाद आइब, वो नाहीं करतेन। अगर न कउनो रसियन फसियन फँसाए होतेन न, तो उनके याद त रहते कि हम बियाह कइ के अपन मेहरारू घरे ले आए हई, जरूर फोनवा करतेन। देखा का करत हन, अब कहाँ देखाई सुनाई, अब तक केतना देखाई ना आए, और केतना ओझा बताएन कि अइहैं एतना दिन में अइहैं, फलाना दिन में अइहैं, ढेकाना दिन में अइहैं। बतावा, अब करी त का करी हम? अगर कही नइहरे कि हम ओई घरे ना रहब, त बड़ी बेइज्जती होए कि बियाह भा, हवा कहत हन कोई घरे ना रहबै, लेकिन इहाँ हमार विपत केहू जनबे न करे कि हमार आदमी चला गएन हमें छोड़ के सऊदिया, फोन सोन कुल बंद कइ देहन, हमसे बातो चीत नाहीं होत बाटे। त बतावा केकरे सहारे रहबै? का इहाँ सास ससुर के रोटी बनाए खियाइब हम? अकेले सुतब हम? अकेले तकिए लइ सुते आहे इहाँ हम? बतावा, अब का बताई, आपन दुख केहसे बताई, केहसे कही, हमरे कुछ समझही में नाहीं आवत बाटे। हे भगवान, अइसन मिल जाते न, हमें बताइ देते कि उन केतना दिन में अइहैं, कहिया अइहैं, कब अइहैं। कौने बनवा पे हो, कौने बनवा में सुगना हमार हो, सुगी के मनवा पागल भइले हो। बतावा, अब उनके बिरह में हमार का दशा बा, उन्हें का पता। अगर रसियन फँसाए होइहैं तो मजा मारत होइहैं, अउर हम इहाँ, हम आए वियोग में बैठी बाटी, हमें तो कुछ सूझते नाहीं बा, अब हम करी का? अब कहाँ कैसे कही, कैसे पूछी, कवन दिमाग लगाई, कुछ दिमगवे ना काम करत हमार, का करी? ओ, हम त भुलाई गए रहे कि हमरे सखी केतना बड़ा काम भरा है, एक पंडित कराए रहे ना। हमार सखी बेचारा रोवे कि उनके आँसू न गिरे, उनकर इतनी दर्द भरी कहानी रही है। उनकर आदमी गएन कलकत्ता, उहाँ बंगालिन फँसाइ लिहेस, उन्हें घरे अवही ना देत रही है। जब आवे घरे कहाँ ना, तब कहा तोहें ई ना मार नाई, काट नाई, लेकिन त सखी हमार पीछा ना छोड़िन। लास्ट में वही पंडित के पाइन, कौनो पंडित उन्हें बताएस कि तू ई उपाय करा, ऐसे करा, ऐसे करा, देखा हुआ आइ गयन। तई सखी से पूछी थे, उ पंडित कहाँ क हएन, कहाँ मिलिहैं? का जानी का करत हैं, फोनवा जल्दी ना उठावत हैं, लागत बनावत खात हैं का। हेलो, हाँ सखी, नमस्ते। और? अरे सखी, हमार जिन पूछा, तू आपन बतावा। हमार पूछबू त हमार बड़ी बुरा हाल बाटे। तोहे ना पता बा का? तोहे पता रहे, जब तू फोनवे न करबू, जब लगाइब तब हम लगाइब। हमार का बुरा हाल सुनबू? चला सुनाई देत है तोहे। राजा गवना कराई के बसेला सऊदी, पिया गवना कराई के बसेला सऊदी। अरे सेजिया पे लोढ़ेला नगिन सखी हो, सेजिया पे लोढ़ेला नगिन सखिया, राजा गवना कराई के बसेला सऊदी। जानत हऊ, जब से गएन ओन्ने आए हम राती के बोलबे ना केहेन, सबेर होत कहें हम जात है, हमार आज टिकट हउए, जानू, चला गएन। और जब से गएन एको दिन फोन ना करेन कि हम पहुँच गए, का करत है, कैसे है। अब बतावा सखी, ससुरे में कैसे अकेले रहब हम? अबे तक तो मारे शर्म के मारे केहू से नाय बताए रही, तोहसे बतावत है। घरे में चुपचाप मार के परी रहे, हम सोचत है आ जइहें बिहान नहीं अब है, लेकिन जब थक गए चारों ओर स्कूल उपाय कइके, जानत हऊ चोरी चोरी कहाँ कहाँ हम ना दिखाए, कहाँ कहाँ ना सुनाए। लास्ट में जब तोहार बात हमें याद आए है ना, तो हम कहे सखी से पूछी, अच्छा सखा कैसे आए रहे ना, जब कलकत्ता बंगलिनिया उन्हें फंसाए रहे रहे, ना आवे देत रही है, तब का करे रहू है वो पंडित? अच्छा, अच्छा, पंडित उपाय बताए रहन। अच्छा, तो पंडित कवन उपाय बताए रहन सखी? अच्छा, घरे आए रहन तोहरे, एक रात पूरा जाप कराए रहन है। अच्छा, पूरा रात भर घर बंद कइके का? मतलब आज रात भर जाप भर, बिहान भर आए रहन? हे सखी, तू न वो पंडित से बात कराए देतू हमें, नहीं हमरे घरे भेज देतू, जानू, हम बहुत परेशान है। आ जाते न त बताए देते न, ओनहु कहाँ हन, कैसे हन, अइहें कि नहीं अइहें, हमें भुलाए गएन कि याद बाटे। हाँ, मोर सखी, तोहार गोड़वा धरे। हाँ, पंडित के ना तू भेज दे हमरे घरे, ठीक है? हाँ, मोर सखी, मोर सखी, हमार इतना मदद कर दे, हमरे घरे भेज दे। अब जान ला, हमार दुख न सहात नाई बा। अब जानत हो, तुहू मेहरारू हो, हमहू मेहरारू है, मेहरारू के दुख मेहरारुए समझी है ना। हाँ, ठीक है, ठीक है सखी, यही फोन लगावा और लगा के भेज दे हमरी, है ना? बतावा, जजमजाइन फोन कइले रहिन है, अबहीं तक हम पहुँचे नाई सरवा। बतावा, इतना लेट होइ गेल, पता नहीं का कहत रहिन, का नाई। देखी ते, पतरो वतरो ले लेते। का चली, जजमान अगोरते होइहें। घरवा त इहे बताए रहा है पतोहिया, इहे घरवा त बताए रहा है, फट्टू के घरा इहे। के हो? अरे जजमान, केउ बाटे? हाँ पंडित जी, हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। आवा। आए तो गए पंडित जी हो। जजमान। हाँ पंडित जी। के बुलाए रहा? हम ही बुलाए रहे। बैठा, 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 बैठा। प्रणाम। आओ, खुश रहा, खुश रहा, खुश रहा। बैठा, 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 जजमान, बैठा। बैठा था। यही बगल बैठी कि यही बगल बैठी? कौनो ओर बैठा, ना हो तो यहाँ ही बैठा। नहीं। आई जाई, पानी उनी लेता है, पिया। ना, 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 पानी नहीं, पानी नहीं। अजी बाप रे बाप, बड़ी गर्मी बाटे। हमार सखी बताए रहन पंडित जी ने। हाँ, सखी तोहार बताई ने कि तई चला जा उनके घरा। त ये घरा हम पहिले एक बार आल रहे। कहिया? तोहार बियाह शादी तब ना भल रहल। अच्छा, ओकरे हमरे पहिले बियाह पहिले का? हाँ, हाँ, ओकरे पहिले हम आल रहे। अच्छा। उहो का करे आले जानत हू? हाँ। ऊ खरीदे आले, ऊ कुछ खरीदे आले हम। हाँ। हाँ। अच्छा। का खरीदे रहे? बछिया खरीदे आले का? हाँ, बछिया खरीदे आले, बछिया। अच्छा। अच्छा, हाँ, यही से याद रहल हमें। हाँ, तो वही हम हाँ, बतावा, बतावा, का समस्या बा? समस्या पंडित जी हमार बहुत जटिल बाटे। अब का बहुत जटिल बताई? समस्या है। बहुत। अरे का समस्या बा, बतइबू तब न हम जानब। समस्या हमार बहुत जटिल बा। अरे कवन समस्या बा बताओ, लड़किया ना होतन, हाँ, कि और झगड़ा होता दोनों परानी में, हाँ, का होता? हमार, अरे पंडित जी, हमार आदमी चला गए सऊदिया, हमें छोड़ के। तोहार आदमी सऊदिया चला गए? हाँ, विदेश। तो ओम्मा कौन सा बड़ी बात है, तोहार आदमी सऊदिया चला गए, कमाई के अइहैं, तो उ सबकर आदमी कमाए जाला। अरे, तो इतने रहा तब काहे के? हाँ। वो हमसे फोनवा बतियबो ना करते न। मान ला सऊदिया गल हन, फोन बंद होए कंपनी में, के जाने। कंपनी में कई महीना फोन बंद रहे, कई साल बंद रहे, बतावा? अरे, वहाँ 3 साल लोग रहलन, 3 साल। अरे, 3 साल से ज्यादा होइ गया। ई कौनो बड़ी बात नाई बा, जे सऊदिया जाला ना, हाँ। उ 3 साल में, 3 साल में। अरे, 3 साल में आवे चाहे 5 साल में आवे, ई कौन बात भाई? साँझे डोली से उतरे और सबेरे अपना उड़ गयन। मतलब तू बियाहे कैलू संझा के, हाँ। और सुबेरे पलायन। हाँ। तब बहुत नाइंसाफी बा। अब कवन कवन दुख तोहसे बताई हम? कौनो दुख? उपाय करा कौनो कि आए जाए। कहाँ हैं, कैसे हैं, कहो पंडित जी। आ जइहें, आ जइहें, आ जइहें। आ जइहें? हाँ, आ जइहें, आ जइहें। तई विचार करता कि कौनो फंसा शायद ना लेन उठियन। अगर उ वहाँ कौनो फंसा नहीं है, तो यहाँ हम तोहे फंसा लेब, कौनो बात ना हो। आई, कुछ ना कुछ, आ जइहें, आ जइहें। ये बतावा, हाँ। ये तोहार बियाह के कराए रहा है? अगुआ संतोष पागल। ऊ त हम जानत हई कि अगुआ बियाह कराए रहेन। हाँ। अगुआ बियाह नाई करौतन, अगुआ देख देखुआरी करावलन। हाँ, ऊ है। हाँ, त बियाह के कराए? पंडित, पंडित के कराए? गोबर पंडित। गोबर पंडित, जब गोबर है पंडित रहन तो वैसे होबे करी। अच्छा, ऊ छोड़ा जाए दे। तोहे के बताएस हमें बुलावे रे? ऊ हमरे सखी की है ना? हाँ। हमरे सखा वहाँ गरहन कलकत्ता, ओनहु कमाए। का हो ना कि 2-3 महीना बाद गरहन है, और लेकिन आवत ना रहन है। हाँ। जब फोन लगावे ना, बस, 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 हम जान गए, जान गए, जान गए। बंगलिनिये उठावे, और इन्हें लगा गरियावे। अरे, हम जानत हई, हाँ, तो हम ही गल रहे, जाप कराए रहे, देखे रहे, हाँ। बतावे की जरूरत ना हो। हाँ, तो हाँ, उहे नहीं बताए सही, सही तो हम बताएन। अब हम ऐसन कह देब, ऐसन कह देब ना कि ओ आवे के बजाय एक लड़को आ जाई। हाँ? लड़का कहाँ से हो जाए? लड़के तोहरे हो जाई ना। लड़का, हाँ, जब अइहें तो लड़का हो ही जाए। और उनके पहिले हो जाई। जजमान, तू समझा, समझा। ऐसे पहिले लड़का, कैसे पहिले लड़का हो जाए? हाँ? कैसे पहिले लड़का हो जाए? हो जाई ना। हम जहाँ पंडित जी जालन ना, हाँ। वहाँ बहुत कुछ हो जाला। ऑफर चलता, ऑफर, ऑफर। पंडित जी जहाँ जालन ना, वहाँ बहुत कुछ हो जाला। हाँ, तब जल्दी देखबा, बतइबा। हाँ, हाँ, देखावा तू, देखावा, हम देखे में तैयार है। खोला तू, खोला, देखिए। खोलो, हम का खोली? अरे, आपन हाथ खोला। हाथ तुम्हार खुल्ले ही बा, पोथी पतरा खोलबा, कैसे देखबा? पहिले ऐसे देख लेई, हाँ। तब पोथी पतरा खोल के देखब। देखा, देखा। कहो जजमान, हाँ। तोहार बियाह के कराए रहा है? अब कई ना तुम्हें बताए हमार बियाह के कराए है, के कराए ये है? बहुत बड़ा गलती हो गया। का गलती होइ गई बियाह करावे में? बियाह करावे में ई गलती होइ गई ना हाँ। कि जब बर जोगे कन्या, कन्या जोगे बर होइ गई। बर जोगे कन्या, कन्या जोगे बर? हाँ, मतलब जोग नाहीं मिला। जोग ना मिला है? हाँ, बहुत गड़बड़ी होइ है। अबे मन हमार कौन गलती बा? त इहे जब सही पंडित के ना देखाइबू, त इहे कुल होई ना। हाँ? अब हम थोड़ो करे पंडित के देखावे। अगुआ, अगुआ बेचारा बताए दे इतना बढ़िया, लेकिन पंडित जी के चाही ना कि भाई केकरे संगे केकर बर कन्या बैठता कि ना बैठता, उ कुल पंडित के काम होला। हाँ, इही से बात कहल तो जाला कि कम से कम सही पंडित सही विचार। हाँ, सही काम। हाँ, ई चीज। हाँ, देख लेते हैं, हम देख लेते हैं। हाँ, तो देख ले भला, अबे से सही हो जाए तोहरे देखे। कथी पोथी पत्र निकाल दिखत है। अरे पंडित जी। हाँ। ई पोथी पत्र है? हाँ, ये। पेपर पे लिखा है, साइंस एवरी डे लाइफ। यह ना हो, साइंस, साइंस। एक कालन पत्रा। अच्छा हो। हाँ। साइंस। हाँ, साइंस। अच्छा। हाँ। हाँ, तो देखा, देखा, देखा जल्दी। देख लेते हैं, देख हबड़ा जिन। साइंस वाला पतरा है, अगर देखऊ वाला रहते तोहरे लगन, हाँ। तो देख ले तुम कहाँ का करत हन। ये सरवा गल ले एक बार चश्मा बनवावे कि हम सोचे रहे ना कि हमार मन बहुत कहत रहा देखे के। जैसे बियाह शादी करावे बैठी ना, त हम सोची कि देख लेते अंदरवा तक, लेकिन सरवा उ जौन चश्मा वाला हो ना, उ कहा ऐसन चश्मा बटले ना बा। हाँ, हमार जैसे बियाहवा शादी करे, हमार लालचा इतना मनवा ना, सुंदर सुंदर देखी ना, उ सार बनइबे ना करे। ई का कहा था पंडित जी? हाँ, वो हमार देखा के मन कराला ना। वो तब हम सोचत रहे, लेकिन ई काम ई ना होत, ई ना होत। ऐसन करा ना। हाँ, चला, तोहार कह दी, चला, तोहार कह दी। चला। ई कहत है, रूम बा ना? हाँ। खाली हो ना? हाँ। हाँ, और दरवाजा बा? हाँ, दरवाजा बा। हाँ, ई कहत है, और अंदर कड़ी बा? कड़ी बा, कुंडी बा, कुल बाटे। हाँ, हाँ, चला, चला, तोहार कह दी। चला। चला, चला। एक दिन कह देब ना, होइ जाई काम। चला।